बबलू कमात है, इनके कमाई में आग लगल है, घून लग जाए। एदा हमार जिंदगी उबिया गल को। दुनिया के आदमी कमा के अकड़ के धई देथन, और इन ना जात हन पता नहीं कौने माई मेहरी के कमा कमा के जाके हन कुल उनके छिया छिनरात हन। आ समझ में हमरे ना आवत है कि इनके कमाई होत का हुआ। अब ना, अब ये तिरमुहानी के मेला आवत है, अब इनसे हम पैसा मांगब, अगर पैसा न देहलन तो हमसे बुरा कोई न मिली। इनका ना हम इज्जतो उतार देब। बहुत बर्दाश्त कैली, अब न बर्दाश्त करब। जब कुछ मांगब, साल भरे से 1 रुपया ना जनात है। इन का करत हन, कमात हन कि नाई कमात हन, इनके कमाई में आग लग जाए फुकौनू। ये ऐसन आदमी भगवान करे जे साथ दुश्मन रहे ना, ओहू के न मिले, जैसन हमार आदमी हउवन। इनके कमाए में आग लग जाए। साल भरे से न कमाई, न घरे में साग लियावत हन, न घरे में सब्जी लियावत हन, न लड़कन के कापी किताब देखत हन, न कुछ देखत हन। इनसे पूछब, कह दे 500 रुपया हम देबा तब हम मेला देखा जाब, आ न एक देहना 500 रुपया तो इनके खड़ा फूकब और चूल्ही में मुरेर के लगाई आ जरी जइहे वही में। रुकल रहा, कहाँ गईला ए उधरिया, कहाँ टेढ़ होके जाता? तनी धरिया सुना, अब तो हम बतावत हईला बढ़िया से तो आज हम। का हो रे? हैं? का हल्ला कैले है ते? काहे ना हल्ला करी हो? हैं? अच्छा। गोबर पाथत है कि यहाँ झगड़ा करत है? तो हम गोबर पाथा बदे लियाल है? का करबी ते? गोबर पाथी, तार बिटिया बेटवा के बनाई, खियाई, हम बरदा मतिन खेते में करी, तू जाके गुलछर्रा उड़ावा, तू जाके मेहरिन के लिपस्टिक चाटा। ना बोलत है, फायदा तू उठावत है। बहुत बोलत हो। बहुत ना बोली। बोले। तो का बेहोश है? हाँ। का हमरा बौरवा कुकुर कट ले, नहीं तो सनकल है। हाँ, बोला, का कर लेबा हमार? का कर लेबा? बस तोसे पूछे। मार के तोड़ देब। मुँहवा मार के तोड़ देबा ना। हाँ, मुँहा से बहुत जोरे, बहुत अब बात आवत है। बहुत देखा, जबान संभार के बोला, और नहीं हमसे बुरा कोई ना मिली। जवन मुँहवा तोड़े के सपना देखा, ख्वाब देखा, बहुत तोहार सहली, अब ना सहब। आ इतना सोच ले है, आ जौनी दिन सर से पानी ऊपर भयल, वही दिन तोके ना खैले बिना तोके मुआ नाई, बुढ़ैया में हमही कामे आई, दूसर कोई ना कामे आई तोहरे, इतना सोच ले है। तो ई ना तो बुढ़ैया में कामे आईबी त ठीक हो, हाँ। लेकिन तो काहे बदे इतना गरमात है? तिरमोहानी के मेला है, हम मेला देखब, हमें पैसा चाही। एतकी मेला जाब तो जाब, बस। पहले। हाँ। हम जात है, कोनो व्यवस्था करब, तोके देब। ठीक हो? कहिया तू व्यवस्था करबा, ई बताओ पहले। जब तू साल भरे से तोहरे 1 रुपया जनात ना, कुल करत का है, कमात ना है? तू कहाँ घूमत है? का करत है? का करत है, ना कमात है त? काहे बैठल है? तो गाड़ी घोड़ा ना मिलत है? तू ना चला सकत है? सुतले बीती? तो चलाइब ना। लड़की लड़का इतना उपद्रव कैले हऊ? उपद्रव अबहीं ना करत है, अब करब। करबू? हाँ, और करब। लड़कन का कापी है, किताब है, स्कूली ड्रेस है, इधर उन्हने के ठंडी आ गयल, उन्हने के स्वेटर उटर ना चाहिए? स्वेटर चाही? नहीं, हमहू लेब, हमहू के स्वेटर चाही। अच्छा, तू गोबर पाथ ले। गोबर गिदर हम करत हई, भोरे में उठ के तार भैंस, हम भैंस गैया ह, हम कुल देखत हई, हमर ना ठंडी लगाला? हमहू के ठंडी लगाला। आ चल के इज्जत से के हमके पैसा 1000 रुपया देबा त मेला देखा जाब। मेला लड़का लड़की जइहें देखे कि तू अब जाबू वहाँ जौन ह देखावे? बूढ़न का नहान परान ह, हम तोका बूढ़ लौकत हई? हम ना नहाए जाब? ना तो वहाँ नहाए जाबू? हाँ, नहाब। हैं? आ तोहरे साथे चलब। मोहानी में वहाँ पानी इतना गलत होई ठंडी में। हम गलत है, बतासा ना है कि हम गल जाब, ठीक है? आ तोहरे साथे चलब, आ तू हमके ना जाबू? जाब। हैं? न मानब, जाब। जाबू ना? हाँ, जाब। चला, ठीक है। लेकिन तू लेके चलबा। हम लेके चलब? हाँ, तोहरे साथे चलब, तोहरे साथे नहाब। बहुत बर्दाश्त कैली, अब न करब, ठीक है? जितना कहती उतना करा। चला, ठीक हो। हाँ, ठीक है ना, ठीक हो। हम जात हई, कुछ पैसा के व्यवस्था कई के हम 2 घंटा में लौटत हई। चाहे 2 घंटा में आवा, चाहे 4 घंटा। काल हो ना कि आजे जाबी? मेलवा काल हो, लेकिन हमार पैसवा आजे चाही, हम तब सबेरे भोरे में उठ के जाब। अच्छा। आ सबेरे इज्जत से उठ जाया, आ नाहीं दरवाजा तोहार तोड़ देब। सुन पहले। हाँ। भौजियो जाई और बहिनिया आवे वाली है, उहो जाई। तोहरे भौजी का, तोहरे बहिनिया का ठीका ना ले ली। हम तोहरे साथे चले के हो तो चले के हो बस, और कुछ ना जानत है। चल, अच्छा, ठीक हो। हाँ, आ चल के हम चल, हम जात हई, तब आवत हई 2 घंटा में। आ चल के हम फुल्की उल्की खियाया। अरे फुल्की का, तोहे चाउमीन खियाए देब। चाउमीन खिया दे, मुहवा चाउमीन मती ना कहिया। झुलवा तोहे झुलाए देब। हैं? जब जवानी में ना झुलैले त बुढ़ाई में झुलैबा, जवानी में ना घुमैले त का बुढ़ाई में घुमैबा? तो जब जवानी में ना मेला देखलू त जाबू बुढ़ाई में वहाँ धक्का मुक्की सह? धक्का मुक्की अब जवानी में ना सहली, कम से कम बुढ़ैया में तो सही, कम से कम तू ना धक्का देता तो कोई भी धक्का दे ना, का तोके दिक्कत है? जा। चला ठीक हो, धक्का ले। बहुत जल्दी लेके आवा पैसा। हाँ, धक्का ले। हाँ, जात है, लेके आई ला। कौनो बड़ा मरचा लगत है, बुढ़ाई में धक्का लेवा जाएंगे। धक्का का लाज ह, औरत का ना लाज ह कि मेहरारू के टिकुली चाही, काजर चाही, सेंगुर चाही, बिंदी चाही, फुकौनू। मेहरारू रखे के करेजा चाही, एक बित्ता का करेजा चाही। आया ना खाली ई का बताई, चला ऐसा ना ऊपर पर जा गोबर गीदर, चली हमहू ना तैयारी करी मेला का। ए ना, अब इनके हम कपारे पर ना जठ बारह कुल उपार लेब, कुल बीन लेब। एना फूकले, बहुत बर्दाश्त कैली। घर दुआर का ई हाल हिया, रोज लोग खा खा इहाँ उहाँ चाट चाउमीन घुमाई पे हुअन, घर सिलाप मांगत ह। अइसन अइसन त ई लोग का कमाई है कि कुछ परते फरियात ना। एक ठे हमरे हुआँ त बहेला हुआँ, एक ठे देवर है त ऊ त मुँह फुकौना देश के ऊपर है। का करी? भौजी। का भौजी, भौजी चढ़िया वाला करत का? का कहत हउआ भौजी के देखत हउआ घर दुआर का दशा? त का भयल, बारिश बुन्नी में कच्चा मकान है, गोहरिया त रखेलू। गोहरिया रखिला त गिर जाए त। सुंदर घर तोहार यहाँ पाही पे हऊ। हम तोहार घरे खोजत बाई, सुने के भौजी गइल है पाही पे। तोहार कौनो मसरब होई तब भौजी के खोजत खोजत चली अइला। का ओकरे आगे का अभी बतावा, गाँव भरे में एके तो तोहई बाऊ, जना हमार दुख तकलीफ सुनेलू। हैं, तोहसे कुछ काम रहल है, आए है। हाँ, इहे बतिया सुनल चाहत रहली है, काम रहत है। कमवे बदे आए है। तब्बे तू अइबे कइला, बोला ओकरे आगे। देखा, नाही जिन करे भौजी, दे दे है। अरे, का दे देबो? अरे ना। ऐसे कैसे दे दे? अरे, हम कहत हई भौजी, देखा, अइसन हो ना। हाँ, कहा, देखा। तिरमहानी के मेला आल हो। अच्छा, हाँ, तो? तो हमार मेहररुआ हमरे ना बहुत इतना उपद्रव कइले बा। हाँ। जिदियाइल हो, कहल हम मेला देखे जाब तो जाब। तब हम का और हमार बहिनियो आवे वाली हो। अच्छा। हाँ? हाँ। तो हम सोचत है कि बहिनिया के ऐसे ही तो आई रस्तवा से। लेकिन है देखा, हम 1000 रुपया हमें दे दे तू। अच्छा। हम तोहार 15-20 दिन में लौटाए देब। ई बतावा पहिले, हाँ। दशहरा का मेला देखे के लेला त पैसा देबे ना कैला। अरे भौजाई, सुना पहिले। 150 बदे हमार बतिया सुना। इज्जत करत हऊ। 150 ना देले रहली, उ दौकी पारी तोके 1500 रुपया देले रहली। अरे तो उ तो ली गल है खेत बोआई सोआई बदे। अब तू दशहरा के नाम पे लेला, खेत बौला कि का बौला, अपन हम का जाने। तो बात सही कहत हो। आ उ जवन है कि शिवरात के, महाशिवरात्रि के दिना लेके गल रहला, धीरे धीरे दूसर की शिवरात्रि आ जायल चाहत हिय। ओ दहिया पारी 2000 रुपया ले लिया, पूरा सपरिवार से गइल्या त ना पैसा देल्या। अच्छा, ई बताओ फिर चढ़ी अइला पैसा मांगे, बतावा। एतवा पारी तोहार हाथ गोड़ जोड़त हई भौजाई, हमार इज्जत पानी कैसो राख ल, हम देखा बहुत तकलीफ में हई। हमार मेहरारू इतना जिदियाइल हो न, इतना जिदियाइल हो कि एतवा पारी उ तिरमहानी के मेला जाए के रही, मानी न। हैं? त हरदम त तू इहे कहाला, भौजाई दे दा, मेहरारू जिदियाइल है, दे देबा, तू हर घड़ी त इहे खिसवा करला, ना देत्या। ना, ए भौजी, चला, हमें दे दे तू। हैं? चला, अच्छा, दे देब, ठीक है? चला, चला। पैसा दे देब, फिर तू हमार जल्दिए से लौटाया। हाँ, अरे, हम लौटा देब। ठीक है, चला। गलन पैसा न गलहन कि गलहन बीरबल का खिचड़ी पकावा। हमें लगा था गलहन भौजी के लिपस्टिक चाटे। ये आदमी से एकदम हम नकुआए गइली, एकदम उबिया गइली। हे भगवान, कहाला कि जहाँ पड़ा, जहाँ सियर माई, वहाँ पड़ा पाथर पानी, जहाँ जात हन, तहाँ वहीं अथा जात हन। ये आदमी से हमार किस्मत फूट गल बा। अरे भगवान, का हम बताई, पैसा लेवे नाय गल हन, गल हन मेला खरीदे, शायद गल हन एटीएम से पैसा निकाले। जा, अब हियाँ इनकर कहलन कि हमार बहिन अइहैं, हमार भौजी जइहैं, लियाइब उनके बहिन के, उनके भौजी के, सबके मेला हम देखवाइब। हम्मा लगत है जइहैं घूम घूम के चार दुआरी झाँक के अइहैं, कहिहैं ना मिलल, ना मिलल, तो उनके छठी के दूध याद करवा दे, खियाइब लमका लमका देउरा। का हो, हमेशा जौन झगड़ाइल कराइलू? अच्छा, ई बतावा। यहाँ अच्छा बैठा। हाँ? अच्छा बतावा, तू पैसवा लिअइला? गल रहला कमाए ना, कमा के लेके अइला? कमाए ना गल रहे। कर्जा लेवे गल रहला? हाँ, कर्जा लेवे गल रहे। चाहे तू कर्जा लिया के दा, चाहे तू गांड मरा के लेके आवा, हमार पूरा होए के चाहिए बस, हम कुछ ना जानीला। हम देखा, गल रहे है, लेके आए है। और अब जौन अरे, तबीयत ना सही है, बोला। तब का जाबू वहाँ तिरमहानी में जाबू लौड़ा खाए? रेवड़ा खाए जाब। अरे, उहे मुँह से लमका, निकल गया। लमका। उहे रेवड़वा खाए जाबू। तोहार ना खिखाइला, हम उहे खाब। हाँ। हमार ना खाबू का? तू कहिया खरीद के देला के खा? भैया देलन नोटिया, वहाँ खरीदबू? भैया के तो मत जाए, भैया के तो मत जाए, होश में बोला। के देई तोहर रेवड़वा? हमसे कुछ नहीं, पैसा लिएला कि ना लिएला? मेलवा वाले कुल भैया उनका तोहर तो थमाई दिया ले, गप से लीले नहीं, कुल तोरे बहनिया के भतार है। उन्होंने कुल रेवड़ा मोटका मोटका लमका लमका लगौले रहिहैं, जा वही लेके चाटब। ठीक है? हाँ, जा चाटे वही। हाँ, ज्यादा बोलत है। 1000 रुपया मिलल बा, वही में जौन हो लड़कनों के अपन दे देत हई। और सुना, और चला जौन हो। 1000 रुपया हमके चाही और लड़कन के अपन लेके जा, तू देखावा, चाहे तहार लड़का लड़की हन, ऊपर पर जा, हमसे ना मतलब। लड़का लड़की से। ठीक है, तोहसे अब लड़का लड़की से ना मतलब। नहीं, ना मतलब, पैदा तो तू कैले, काम लेके आल रहली का लड़का लड़की? आ? लेके आल रहली? अरे भगवान, तू ना लेके आई लालू है, ठीक हो, लेकिन काहे इतना जिदिया जालू तू? काहे ना जिदियाई? हमारे एकदम जिंदगी उबिया देले। कम से कम प्रेम से बोल देल करा यार। बहुत तोसे प्रेम कैली, बहुत तोसे दिल लगौली, लेकिन मालूम है का मिलल अंत में? हमें कुछ ना मिलल। प्यार के तू जाने ना पौला, तू कभी प्यार का हमार कदर ना कैला, का चीज प्यार होला। चला ठीक है, हमार प्यार खराब हो गले दा हमार। अच्छा तू है देखा, चला पहले, आवा, उठा। कहाँ चली? उठा पहले, उठा, बतावत हई। उठी, उठी, जब खाली जब देखा तब हमई के सोहरावे बस बना लेबा। का बोला? बहनियो आवे वाली हो, संगे चलबू कि अकेले चलबू? अच्छा, तोहार बहिनिया औरे के नाही कसौरे के आनी, तोहार बहिनिया वैसे ना आवनी। जब अइहाँ अरे भाई, भौजी किया जइहाँ, वो भौजी किया जइहाँ, तो हमरे किया नहीं, हम तो छुतिया रे, हमरे किया का करे तोहार बहिनिया? अइहाँ खाली लेवा बदे अइहाँ। नहीं है, ठीक हो। हे, आ गई। खुश रह बहनी, खुश रह। आओ भौजी। और ठीक है, खुश रहा। दूधो ना पूतो फरा। हाँ, घर ही है ये। अच्छा। तोरे जौन हो। लिया हमहू चले हती नहाए। खुश रहा। और काम तोरे भौजी के लिए और बढ़िया बाटे। हम तो कहे तू सबे नहीं आई। ए नहीं, कब जिदिया नहीं, मेला दिखाई दे, हमरे नैहरे के मेला बहुत अच्छा रहा। चला ठीक है, अब आ गेला मेला देख ला लोगन का करबा। बिटिया बिटार बाई। कुछ काम धंधा छोड़ के भाई जाबू और पड़ोसिन से हमरे मिले। नाही, अब यही लागे हम तोरे सबके संगवा चलब कि वैसे चलब? अच्छा, ई बतावा, कुछ लेवो के आइल बाऊ के भैया के बुते हर साल? हाँ, अभी तो का कपड़ी कपड़ा लेके आल बाई, और चलब वहाँ से गट्टी गट्टा रेवड़ी रेवड़ा खरीदब ना, तब लेके आई घर में। तो यहाँ झूठा ही उल्टा आइलू है। काहे तो यहाँ साड़ी न देबू, काहे का खे? काहे साड़ी? मेला मेली में साड़ी कहाँ यार, हम सब खुदे परेशान है, तो हम जौन हो। काम धंधा नहीं करत है। कहाँ है शायद कमात है। धान फान कुल छोड़ के चलन नैहरे मेला। साल भरे से भैया घरे बैठल है। भाई, अपन मेला देख ले जा। का करे के हो? एक पैसा हमके देता ना, हम जातन रे भौजी। इनहू तो यार जिदियाइ लेन, कभो ना जात रहलिन, बुढ़ाई दाएं जाथिन मेला देखे। अच्छा, बुढ़ाई में मेला ना देखाई? काहे ना देखाए हो? बुढ़ाई में आदमी खाना ना खाला? दिखाई दे भाई। इन बुढ़ाई जवान है। का देखाइबा तू? तू जौन हो, जा इन्हें लिया के बहनिया के घुमाओ। कहो ए बिट्टी, ई बतावा, तू वैसे आइलू तो छोटकी भौजी के यहाँ गइलू हो, बड़की भौजी के यहाँ गइलू, ना आइलू। जब लेवा के होला तो हमरे के यहाँ आवलू, देवा के होला तो वो भौजी के यहाँ जालू। दे देती रे। काहे नाही? ई बतावा, ओए दैया आइली न 1 किलो मीठा लेके तो छोटकी भौजी के देनी का, हमारा चट्ठ लइकवा बेकार रहा ना, हमारे लड़कन के ना दे सकनी, इनके शर्म ना लगत हुआ। नाना देखा भर लेके भरे नहीं, जर लेके जरे। काहे ना सुनाई हो, यही मौका सब देखला। पानी न दाना। मोटरसाइकिल से आइले बहनी? हाँ। हाँ, मोटरसाइकिल। नहीं, रिजर्व करके आइल होइए हेलीकॉप्टर से। चला, अच्छा, ठीक है, हमहू सबे चला, मोटरसाइकिलिया से निकल चल जाई। तू जाइबा? कहाँ? केतना तू जइबा ना, 1000 रुपये लिखल कुल ले ले, इधर कुछ चाट नहीं है, कुल छोला समोसा खा के। वही मेलवा में बहक जाल जाई कि भल कहाँ गइली, कहाँ गइली, केउ पता न पाई। इन सबे हर हो जी, हम सबे बाहर अपन खाए पी के चली आवल जी घरे। अरे तो हम भगवती के लूटले। तू कह दिया है का कि वही खोजत रहे, केतना देखाइबे ना कइलू, अइहे घरे तो मिली, मिली है और का। अरे तू, ए बिट्टी, ऐसन करा ना, तू छोटकी भौजी के साथे चला, हम आइब। काहे से बहिनी, हम जानत हो, चट्ठ गोरू चौवा बहिनी, घास कोरबा कर लेब, हमार चट्ठ लइकी लइका बहिन, कुल उनके जुगाड़ करब, तैयार करब, तब तक तू मेला घूम लेबू। चला, अच्छा, हम चलत है भैया। हाँ, छोटकी भौजी के साथ अपने चला, धीरे धीरे। जा, अच्छा है, तब जा हो। बड़ा नैहरे नैहरे करे रहे। लेवा बदे त इहाँ आवनी, बहिन के पेढ़ाई ले पिएबा का? का करबू अब, छै तो मुँहे पे केहू कुछ कहल जाला? अच्छा, ई बतावा, आई लहनी, आईनी भौजी के यहाँ खैलीन, भीतरा भीतरा रहनी, तब ना तू आइली हमरे लगवा। अब का कर हमरे लगवा काले वो बदे आवत है? अब अटक गल। हम आज के बाद कहते हमरे के मत आई, ना हम ओकरे किया जाब। मरले ना जलले, शादी ना बियाह, हमसे ना मतलब है, ठीक है? ना मतलब है? नहीं, ना मतलब है। चला जाए दा तू, चला जल्दी करा, नहीं तो लेट हो जाई। और वही मेरा बड़ है ना, तो जिंदगी भर सबके लेके जोगवा, तू का करा? तू ना जोगइबू? नहीं, ना जोगई। बहुत जोगौली। 16, 17, 18 साल से जोगौते, जोगौते आज ऐसे हो गई। बेगवा ले ले तू, वही में रोवा लियावे कोई दिक्कत होई ना। 1000 रुपया लिया ले, ले लेते बेगवा, रुकल रहा। जा लेके आओ। हाँ, लेके आवत है। बतावा, ई हरामजादी हमहू के जियन दे, हमार बहनियों से नाता तोड़बा। कुछ कहला का? नहीं, कुछ कहे ना। बहनियों से नाता जोड़बा? नहीं आवत। हर जइवा छिनरी से नाता जोड़बा? अरे चल तू यार। मतलब घर हमार बिगाड़ देले, सो ही अम्मा बतिया वाला हर जइवा। चला अच्छा।